अरे चली दौड़े, बहुत थक गएन, कहला ही बहरवा बैठ जाई। तनका मोट ज्यादा होइ गएन है ना, तो कहन कि घूमा टहरा करी, तो दहियो फुर्त रहे और तनका हल्का होइ जाबे। अम्मा, अरे हे अम्मा। का हो बिट्टी? अरे हे अम्मा, हमरे सखी का बियाह है, तो हमें बुलाए रहन, चली जाई? अरे कौने सखी तोहरे बियाह है बिटिया, हम नाई जानेन। अरे अम्मा, उन्हें गंगा जली का बियाह है। कौन गंगा जली बहिनी? अरे अम्मा, भुलाई गयो, आए ना रहिन एक दिन अपने करी के भयवा का लइके सथवा। अच्छा अच्छा, वही हुए, भुलाई गए रहन बहिनी उन्हें। ठीक है बिट्टी, जाओ, चली जाओ, लेकिन ये बताओ कि तोहरे सखी के बियाह बाटे तो कुछ गिफ्ट उफ्ट लिही है कि नाही? अरे नाही अम्मा, गिफ्ट उफ्ट तो कुछ नाही लिहन है। तो कौनो बात नहीं बिट्टी, अब कहाँ जाबे करबो गिफ्ट उफ्ट लावे, रुपया दे दी थे, उहे दे दियो अपने सखी का यहाँ। तो चलो हाली दियो अम्मा, हाँ, ना तो हमें दियर हो जाए, जब तक पहुँचबे तब तक बियाहवा निपट जाए, विदा हो जाए, हाँ, नहीं तो। चलो चलो बिट्टी, चलो। अरे राम रे राम, कहा बहुत टेम से पहुँच गएन, नहीं तो अब शादी वादी संपन्न होइ जात, हम पहुँची ना पाइत। देखो ड्राइवर, हमरे सखी का बियाह बाटे और जब तक बियाह होइ ना जाए तब तक घरे चले नाई है, तो जाओ वही गाड़ी के लगे ठाढ़ रहो और वहीं से बियाह देखो, और जब बियाह पूरा होइ जाए तब घरे चला जाए और वैसे गाड़ी के देखो रेख होइ जाए और बियाहो देख लेबो। ठीक है मेम साहब। तो देखो कहूँ एहलंग वहलंग ना जायो, वही गाड़ी के लगे रहो, कैसे बहुत महंग गाड़ी है। हाँ, तू चला जाओ घूमे टहरे, नुकसान होइ जाए। अरे ठीक है मेम साहब, चिंता ना करो तू। अरे लेडीज पार्टी, दुल्हा दुल्हन जयमाल डावे जात बाटे, अबे थोड़े देर में है बियाह संपन्न होइ जाए और तू सब मुंह बांधे खड़ी है, तनिका कुछ गाओ बजाओ। अरे ठीक है पंडित जी, हम सब गाइत है, तनी तू मंत्रवा पढ़ो तो। मंगलम भगवान विष्णु, मंगलम गरुड़ध्वजा, मंगलम पुंडरीकाक्ष, मंगलाय तनोहरि। हे चटकीला जीजी, हे तनिका गाओ हो। और जैसे पानी में के काई, वैसे पंडित जी के माई। हाँ? और जैसे पानी में के पुआ, वैसे पंडित जी के बुआ, सुना सुना हो पंडित जी। अरे दादा, तू सब पंडित जी का ना छोड़बो, जैसा मेहवरी मुंह कइके बैठ जाबे, हाँ, नहीं तो गरियाए गरियाए के एकदम से हमार जीव कचुआए देबो। ओम मंगलम भगवान विष्णु, मंगलम गरुड़ध्वजा, मंगलम पुंडरीकाक्ष, मंगलाय तनोहरि। जयमाल की शुभ घड़ी आई है, दूल्हा दुल्हन को दे दो बधाई रे। ओ जयमाल की शुभ घड़ी आई रे, दूल्हा दुल्हन को दे दो बधाई रे। अरे पंडित जी थक गए, दूल्हा दुल्हन खड़ा है, बियाह हाली हाल करवाते नाई। ओम मंगलम भगवान विष्णु, मंगलम गरुड़ध्वजा, मंगलम पुंडरीकाक्षाय, मंगलाय तनोहरि। चलो सबसे पहले दुल्हन वरमाला पहराए दुल्हा के यहाँ। पहले रुको अबही। अरे का भवा, काहे रोकत है यू? पहले हमें ई बताओ कि ब्याहे से पहले कहे रहो कि ब्याहे के दिन पांच थान चीज लेके अइबे, नथुनी, बेंदिया, हार, झाला, बाला, कुल कहाँ गवा, काहे न लेके आयो? कहाँ गए बप्पा तोरे, गोहराओ उन्हें। बोलो, बोलो, यह देहायन। कहो समधी जी, जौन सामानवा लइबे रहे हमरे बिटिया ताई, कुल कहाँ है सामानवा? काहे नहीं लायो? अरे समधिन, हमरे मालकिन के बहुत तबीयत खराब होइ गया रहा, यही मारा सामानवा ना लाए पायन। लेकिन हे समधिन, तू चिंता ना करो, हम जतना तोरे बिटिया कहे न दिए कहिया गहना गुरिया, ओसे दुगुना चौगुना गढ़ाए देबे हम। बस खाली मैं मालकिन कहिया ठिकाए जाए दियो। ई गलत बात है, ब्याह से पहले कह रहा कि ब्याह के दिन लेके आइबे गहना गुरिया, अब कहते कि दवाई में खर्च होगा कुल पैसा, बीमार हईन। हमें तो लागत है ना कि तू सब बेईमान है, बस है, बेईमान है। अरे अपने हुए वाले ससुर जी से यही मेर बोले के चाही तू का? हाँ, गहना गुरिया तो बाद के हुआ है, कम से कम उन्हें इज्जत तो दियो सुतारे। और हमार बप्पा कहा थे, सही बात कहा थे, अगर हमरे अम्मा का तबीयत ना खराब होत ना, तो तुहे खातिर सब चीज गहना बनवाए दिया होते। अरे समधी जी, ब्याह से पहले बहुत बड़ी बड़ी हाँकत रहे हो, तोरे बिटिया की दियब, ऊ दियब, एक पैसा दहेज ना लेबे, कुल कहाँ चला गवा, कहाँ घुसर गवा? हाँ? अरे समधी जी, हमार मजबूरी समझो, अगर हमें मलकिन का तबीयत ना खराब हुअत, तो हम जतना कहे रहे ना, सब पूरा करित। हे समधी जी, समधिन जी, तुसे हमार हाथ जोड़ के निवेदन है कि बियाह हुए दियो और बियाह के बाद हम सब चीज गहना दे देबे, जौन जौन कहे रहे ना, सब पूरा कर देबे। ए ससुर जी, हे बियाह गवन गवा ऐसी तैसी, हाँ, जब गहना नहीं तो शादी बियाह नहीं। हाँ? अरे, ई का कहत है यू? हाँ, कही था, जौन तू सुनत है, जो गहना नहीं तो शादी नहीं। अरे हे बिटिया, यही में ना करो, ऐसे अच्छा परिवार बहुत भाग्य से मिलत बाटे। चीज गहना तो फिर मिल जाए, लेकिन परिवार हाली नीक नाई मिलते। ए बिटिया हे, हमरे लड़के में कौनो कमी नाई है, बियाहवा कई लियो, गहना गुरिया तो जिंदगी में यहाँ बहुत मिले, बहुत पहिरबो। कौनो कीमत पे यहाँ ना का तोहरे बेटवा से शादी बिना गहना गुरिया के। अरे का होई गवा है सखी हमरे, अतना बढ़िया लड़का है, पढ़ो लिखा दिखाई परत बाटे, एक ठो ये गहना गुरिया ताई बियाह नहीं करती। हे बिटिया हे, गहना गुरिया के चक्कर में यहाँ ना फंसो। लड़का समझदार संस्कारी देखाए परत है, यही में लड़का हाथे जाए ना दियो। कई लो बियाहवा बिटिया, हमार सबके कहा मानो। ए अम्मा हे, पंडित जी का समझा समझाइ दियो कि ढेर प्रवचन ना बाँचे, हाँ, नहीं तो जौन ज्ञान बाँटे चला आए है, ना ज्ञान बाँटे तो क्यों बलाइस है, हमार जौन मन कहे तौन हम करब। अरे हे सखी हे, यही में ना करो, कइ लो बियाह, नहीं तो बाद में बहुत पछताबो। अरे नाहीं, नाहीं सखी, जब ये सब बियाह से पहले इतना बेईमान बाटे, झूठा है, तो चलिए अपन जिंदगी हम खराब करी इनसे बियाह कई के। चलो अम्मा बप्पा हियाँ से चलो। अरे हे सखी हे, एक चक्कर और सोच लियो। अरे नाहीं, नाहीं सखी, अब हम एक्को चक्कर ना सोच पाए, हम ऐसे बियाह ना करबे भिखमंगावा से, हाँ, नहीं तो। ए सखी, यही में ना कराओ। नाहीं, नाहीं सखी, अब तू ढेर हमें समझाओ ना, हम ऐसे तो जौन कह दिहन तौन कह दिहन। अरे लड़कवा तो बड़ा नीक बाटे, स्मार्ट लागत है और संस्कारी लागत है। हमार अम्मा बप्पा अगर हमार बियाह करिहैं तो कौनो अमीरे घर के करिहैं, और अमीरे घर के लड़के ई बहुत खुरापाती होत है। हमार मना कहत है कि हमहिन इनसे बियाह करी का, हमें बहुत नीक लागत है। हमरे घरहू केहू नाई बाटे और बतहू भरे के मौका नाई है। लाओ यही पंडित जी का और जे केहू है सबका साक्षी मान के कइ लेई बियाह, है नहीं तो। अगर तुम्हें कौनो एतराज ना हुए तो हम तुमसे बियाह करे तैयार हैं। अरे ई काउ कहती है यू? ना हमार सबके जान ना पहचान, तुहैं हम सब जनतौ नाहीं हन, तो कैसे बियाह कइ लेई? अरे जेसे तहार बियाह होत रहा, हम उन्हीं के सखी होई। लेकिन हमरे जान से तो तू बहुत ऊंचे खानदान के नजर आवत हो हमें। हम अतना गरीब आदमी हयन, हमार तहार मिलन कहाँ से होए? देखो अम्मा, अमीरी गरीबी से कौनो फर्क नाहीं पड़त है, और तहार संस्कार हमें बहुत नीक लागत है, और संस्कार से बड़ा कौनो धन नाहीं होत है। अगर तुहैं हम नीक लागत होई तो हमसे बियाह कइ लियो। अरे वाह बिटिया, बहुत नीक काम किहू है तू, भगवान करे तू हमेशा खुश रहो। अरे हाँ बिटिया, आज तू भारतीय नारी होए के ना एकदम पक्का वाला फर्ज निभायु है। भगवान तुहैं हमेशा खुश राखे बिटिया, हरदम तू खुश रहो। ओम मंगलम भगवान विष्णु, मंगलम गरुड़ध्वजा, मंगलम पुंडरीकाक्षाय, मंगलाय तनोहरि। तो भैया वर वधू के विवाह संपन्न भवा। चलो बहनी, अब चला जाए हम सब है। हाँ चटकीला जीजी चलो। वह देखो हमार घर देखाए परत बाय। ओ, हम सब अब घरे पहुँचे वाली हैं। तो? जौन दूल्हा वाला जोड़ा पहिरे हो ना, एका निखार के तनका सिंपल कपड़ा पहिर लियो। अरे तो हम कपड़ा कहाँ लइके आए हैं? अरे हमें पता है कि तोहरे लगे कपड़ा नहीं रहा, यही मारो ये बजरिया में रुक के हम कपड़ा तुम्हें ताई खरीद लिहन है, यही गाड़ी में यहाँ धरा है और बैठ के ही में यहाँ पहिर लो अपन कपड़ा। अच्छा ठीक है, हम बदल के आइत बाय। काउ कही ड्राइवरवा तो कुल देख लिहिस बाय, यस ना हुआ कहूँ जाए हमरे अम्मा से बताए दिया है। चली इन्हें तनका घूस पात कुछ दे दी, जौने से बात खुले ना। हो ड्राइवर, जौन हुआ कुछ देखे है ना, ओका अम्मा से जाके बतायो ना, ओकरे बदले मइहाँ हम तोहरे अकाउंट मइहाँ 10,000 रुपया छोड़ देबे। ठीक है मेम साहब, ना बताइब, लेकिन पैसा तनिका और बढ़ाए दियो। तू बहुत लालची है, लेकिन ठीक है, और दे देबे तुहें, हाँ, नहीं तो। या लियो, देखो मलकिन, चेंज कर आना अपन कपड़ा। देखो, तुहें हम यही कपड़ा ऐसे पहिरा दिया ना, कैसे एक बात अपने घरे अभी हम बतइबे ना, छुपाए के कुछ दिन तक राखब, तो हमरे घरे तू चलो ना, तो हमरे घरे नौकर बन के रहो। मजे मजे जब ई मामला सुलझ जाए तनिका ना, तब पोल खोला जाए कि हम बियाह कइ लिहन बाटे। तुहें पैसा दे दिन करबे, अपने बप्पा के यहाँ दे दिन करे की हो, तोरे अम्मा के इलाज करवाए दिन करिहैं, और महीना 15 दिन पर चला जाए, मिल भेटाए अपने अम्मा बप्पा से। ठीक बाय मलकिन, जैसे तू कहत हो ना वैसे करब। देखो, वह हमार घर हुआ, वह देखो हमरे अम्मा हमारे दुआरे खड़ी होकर लखत बाटी। हुआ मलकिन मलकिन ना कहो ना तो सब जान जाए, मेम साहब कहो। ठीक बाय मलकिन। अच्छा अब चलो। अरे बिटिया हमार भिन्न होकर गई हुआ है, और वहीं तक लौटी नाई, और फोनवा कई के नाई बताइस कि हम कैसे हयन, कहाँ हयन। अरे अम्मा परेशान ना हुआ, हम आई गयन। अरे बिट्टी इतना देर लगाए दिहिउ, हमार जीव निखरत रहा मारे डर के। और ये के हुआ है सथवा जका लेके आयु है? हे माई हे, तू घर के पूरा टहल अकेले करत रही, बहरे के तुहें करे परत रहा, यही के मारा हमें तुहें ताई एक ठो नौकर लायन, कैसे हमें बहुत दरिया लागत रहा जब तू इतना काम करत रही तो। अरे मोर बहिनी रे बहिनी, तू तो गई रही अपने सखी के बियाहे में, तो तुहें कहाँ से ये मिल गए? ए माई, वही बियाहवा में तो ये गई रहे, बातों बातों बटुआरत रहे, तो हमें बहुत सोच साच दिखाई पड़े, तो यही से इन्हें लाए अपने साथे। ठीक नाई किया ना अम्मा? ठीक है बिटिया, आज के जमाना में सीधा साधा मनई मिलत कहाँ है? अरे भैया, तो तू का का कर लेत बाटे हो? अरे सासू अम्मा, अरे हम बर्तनो मांज लीथे, कपड़ा साफ कर लीथे, खाना बनाए लीथे, गाय गोरू देख लीथे, घर से बहरे ले सारा टहल कर लीथे, जौन जौन तू कहबो तौन तौन कर दिया बाय। का कहा है सासू अम्मा? अरे बाप रे बाप, ई तो बहुत बड़ी गलती होइ गई, जबनिया हमार फिसल गवा। अरे माता जी, जबनिया हमार फिसल गवा। अबहीं हमार बहुत हाल ही में बियाह भवा रहा, और जौन दिन हमार बियाहवा भय रहा, वही दिन हमार सासू अम्मा गुजर गईन, और दुल्हनिया हमार हमें छोड़ के भाग गई। यही मारा जो हम केहू के देखित है ना, तो हमरा मुँह से ऐसे निखर जात है सासू अम्मा। अरे चुपाई मार लियो, चुपाई मार लियो, कोनो बात नहीं है। ए अम्मा, इन्हें जाए के समझाए दो, जौन जौन घर के टहल करे के है, कॉल करिहैं आज के बाद। तो भैया, तुम्हें सारा घर के टहल समझाए देई, और हमरे यहाँ कौन कौन मेर करे के है, सब किहो। अरे वाह मलकिन, बहुत मस्त आइडिया निखारियो, तहार अम्मा तो जानी नाहीं पाइन। ए, जा चुपाई मार के, अम्मा के पीछा पीछा है नहीं तो। चलो सासू अम्मा, जौन जौन टहल करे को चलो सब बताए दियो, अम्मा की जौन जौन दिखाए दियो। हो बच्चा, सब जगह के टहल तुम्हें बताए देहन, समझाए देहन कि जौन जौन दिखाए देहन है, और जौन कमरा तुम्हें देहन है, वही में रहो, फालतू केहू दूसरे के कोठरी में जाए जरूरत नहीं बाटे, नहीं तो इर्द गिर्द घूमे लागो। ठीक बाय सासू जी। फिर तू सासू जी कहो। अरे माफ कर दियो माता जी, जबनिया हमार तनका फिसल जात है। अरे हे बेटवा, तनका अपने जबनिया पर करो, तू ही ना हमार दामाद बने लायक है, हाँ? नहीं तो। अरे गलती होइ गई माता जी। ए भगवान, ई लड़का तो हमें पागल कइ दे। अरे माफ कइ दो सासू जी, धीरे धीरे आदत पड़ जाए ना तो ना बोलबे। तो ठीक है, सब काम तुम्हें समझाए दिहन है, कायदे से कुल टहल कइ डारा किहो, हाँ, शिकायत के मौका ना दिहो। ठीक है माता जी। तो ठीक है, खाना पानी खाए पी लिहा है और चुपाई मार के जाओ अपने कोठरी में सोए जाओ, सवेरे उठ के कुल घर के टहल किहो। सठियाई गए हो का? का हमरे अम्मा कहे हरदम हरदम सासू जी सासू जी कहा करत हो, तनिका कंट्रोल रखो। अरे का करी मलकिन, कंट्रोल नाई होत है। ए, थोड़े दिन कंट्रोल करे कही थे खाली, बस पूरा जिंदगी नाई है। अब हम जाइत है, न तो माई हमरे देख लेहैं ना तो नसम शक करे लगिहैं। चलो ठीक है मलकिन, जाइत है अब। अरे भैया, किस्मतिया तो हमार एकदम चमक ही गवा। कहाँ हम नून रोटी खाए वाले मनई और उतने बड़े बंगला में आई गए और एक नंबर के मेहरारू मिल गए हमें, एकदम हीरोइन ही हीरोइन। सही कहत है भैया कि किस्मत चमके में यहाँ देर नाय लागत है। देखो के समाज चमक गवा मिनटे घंटों में यहाँ। तो सही कहत है सब भैया कि कुछ पावे के ताई कुछ खोवे के परत है। तो हमरे साथे वही भवा, राजा बने से पहले कुछ दिन हमें नौकर बने के परे। अरे हम दौड़ दौड़ के आयु गयन, और अभी नौकर हमरे घर के उठे नाई है, चहियो ना मिले वही जानो का। इनका चल के देखी तो। अरे हे बिटिया हे, ए का हुआ रे माई? ए बिटिया, ई कौन नौकर लेके तू आयु है? अभी तक चाह नाई बनाए दिहिस। अरे का कहू रे माई, अभी तू चाह नाई मिला? अरे नाही बिटिया, कहाँ मिला चाय? अच्छा त यहीं रुक माई, अब हम देख के आइत बाय। जा हाली से देख के आओ, कल चाय बनाई दिया हम। अरे भैया, अपने घरे रहत रहे तो मारे मसक के रहे, जाने रहो कि नोच डारत रहे हम्मे भैया। अब हियाँ तो एसी वाला बढ़िया कोठरी पाए रहन, और मस्त अतना सोयन, अतना सोयन कि तुसे सबसे काऊ कही। अरे भैया, अबहीं इसके सोए के उठन है, खूब मजा आवा। ढेर मजा ना लियो। ए मलकिन, तो उठ के आई गई। हाँ, हाँ, उठ गयन। ये ई बताई दे, तुहे इतना देर में सोए के कहिस कि उठा करो, तनका जल्दी उठ जावा करो, चाय वाय बनाए के अम्मा कहाँ दे दीन करो, बहुत जोर से रिसियान है अम्मा हमरी। अरे अब का हुए रे मलकिनिया? ओए, ओए, कुछु ना, तनका बिहान से सवेरे उठ जावा किहो, और अम्मा के हमरे चाय बनाए के दे दीन किहा किहो, ओकरे बाद में खाना पानी चाहे जब बनायो, कौनो सोचे के जरूरत नहीं है। अब चाय बनाए दियो अम्मा कहीं। अरे मलकिनिया, हम तो चाय वाय बनाए नहीं पाइत है, कैसे बनाए पाइबे अब हम उन्हें चाय कैसे देई? चलो हम चुप्पे में बनाए के दे दीत बाटे, और तू ले जाए खाली दे दिहो। अरे मलकिनिया, ई तो हमसे हो ही जाए। अरे भगवान करे यही मेर मेहरी सबका मिले, जैसे हमें मिली है। अब हाली से, हाँ, ज्यादा बखान ना करो हमार, नहीं तो अब अम्मा चिल्लइहैं। चाय बनाई दिया ना, ले जाके अम्मा के दे दियो और कह दो कि हम बनाएन बाय। ठीक है मलकिनिया, लेके जाइत है। हम तो यही कहित है भगवान से कि तू सातों जन्म में नाई, 14 जन्म में यहाँ हमार मेहरारू बनो। अच्छा लियो, लेके जाओ। तनिका भर देखी तो, ना तो कोनो गड़बड़ी कर दिए। कैसे हरदम वैसे सासू अम्मा, सासू अम्मा करा करथे। अब तो हमें खड़ा होके लखाओ ना, जा यहीं से, हम चाह पी लिया बाय। चलो बहुत बढ़िया किहिन कि जौन गड़बड़ी कोनो नाई किहिन। अरे वाह, चाय तो एक नंबर के बनाए बाटे, एकदम यही मेर चाय हमार बिटिया बनावत रही। बहुत बढ़िया नौकर पाए गए। जब से ई हमरे घरे आवा है, तब से हमार घर एकदम लकालक किहा रहत है, चमकाए रहत है हरदम। अरे बहिनी, हमार बगीचा का क्यारी फुलवारी एकदम चकाचक किहा है, मस्त बनाए दिहिस बाय। हमार बिटिया बहुत बढ़िया की, जौन अतना अच्छा नौकर ले आए। अगर हम दिया बाती लेके हेरा जाइत ना, तो अतना नीक नौकर ना पाइत। हाँ? अरे बेटा, तू अतना नीक खाना बनात हो ना कि एकदम से आत्मा तृप्त हो जात है खाए के। आज हम तोरे ऊपर बहुत खुश हन। अतना नीक खाना तो हमहू नाई बनाए पाइत है, खाली हमार बिटिया बनाए पावत है अतना नीक खाना। हमार घर द्वार तो एकदम से चमकाए देहो जब से आयो है। और सबसे ज्यादा खुश ना तो हम अपने बिटिया से हन, जौन अतना बढ़िया नौकर लेके आई बाय। ओफो, का नहीं कहिया हमरे माई समझिहैं कि ये नौकर नहीं, दामाद हुआ इनका। ए, का हुआ बेटी, का बड़बड़ात है यू? अरे माई, कुछ नहीं। ए माई, एक बात बताओ कि अब्बा हमार बियाह तुहे करे हुए तो कौन मेर लड़का हेरबो हमरे ताई? अरे बिट्टी, हम तो तुहे ताई लड़का नहीं, नौकरवा के निहायत हेरब, काहे से बहुत संस्कारी बाय, बहुत सभ्यतादार है। हाँ? अरे माई, तू हेरे नाई है, हम पहले नहीं हेर लिहन, जब मैं तू हेरा चाहते है। अरे सासू अम्मा, तू एकदम ठीक कहती है, हमरे नस लड़का हेरो मेम साहब के ताई। फिर तू हमें सासू अम्मा कहो, कई दाई तुहे हम कहन कि तू हमें सासू अम्मा ना कहा करो, नौकर के जात ही हमें सासू अम्मा कही है। अरे माई, गलती हो गवा है, जबनिया फिसल जात है, कहत नाई बाटे कि हम अपने सासू अम्मा के यहाँ होसाई जाइत है। अरे तो जबनिया तनका कंट्रोल रखा है, कतना इन्हें समझाई, क्या चक्कर समझाई, हाँ नहीं तो। तहार औकात है हमार दामाद बने कहिया, कहाँ हम, कहाँ तू? अरे मोरी मैया रे मैया, होई बीता हमार कल्याण। इन्हें बूढ़ा कहिया तो पता ना है कि हम इनके दामाद होई, इनके बिटिया हमें आपन मर्द मान लिहिस है। का जनी ई बुढ़िया का हमें कब दामाद माने। पता चलत बाय कि हमार सारा जिंदगी यही में निकल जाई चौका बर्तन करत करत, है नहीं तो। ए माता जी माफ कर दियो, जबनिया हुए फिसल जात बाय, गलती होई गए। गलती के लोटू नहीं का, अपन जबनिया तनका कंट्रोल में रखा करो, ना तो जबनिया तोहरे ना ताला लगाई दिया। हाँ? ठीक है मैडम जी। तो हम सब जाइत है सोवे, और तू ई घर के चौका बर्तन कई के तब सोयो। ठीक बाय मैडम जी। चलो बिटिया, हम सब सोवा जाए। इतना दिन रहे उन्हा होई गवा, अपने घर के नौकर बनाए दिहन, आज तक उनके लगे पहुँच नाई पायन, हालो चाल नहीं लाई पाई थे कहियो। का करी, रात के 11-12 बजत है, माई हमरे पता नहीं सोवत हैं कि जागत हैं। तनिका देखी तो कि माई हमरे का करत बाटी। ए दादा रे दादा, माई हमरे गहरी नींद में है, सोत ला, ये कहीं चली जाई। अरे बहिनी, ई भतार काटी खसिया जब आवे लागत बाय ना, तो मिटते ना है हाली से। अरे बहिनी, तनिका दवाई खा ली और पानी पी ली, नहीं तो रतिया भर ऐसे ही हम खोखते मरी जाबे हैं, नहीं तो। अरे बहिनी रे बहिनी, यादो ना है हमरे की दवाइया कहाँ धरे हैं, जाई देखी एहलंग ओलंग हेरी हैं, नहीं तो। हो मलकिन, कहियो रहा 10-11 बजे भरे महिया आइ जाबे, और 12-1 बजे तो तब अब तू आयु है। चुपाई मरते हो, हमार मजबूरी नाहीं समझते हो। कौनो मेर का आए पाने, अम्मा हमरे वहीं दरवाजा लगा सोए गए रहीन। कौनो बात नाहीं मलकिन, कम से कम चली तो आयु आज इतना दिन बाद। अरे मोर माई रे माई, ई का हुअत बाय? हाँ? अरे दादा रे दादा, माई तो देख लिहिस आज। अरे भतार काटी, तै हमार नकुनवा कटवाए लेबे का? अरे तुहे और केउ नाहीं मिला रहा, यह नौकरवा मिला बाय। अरे हे माई हे, तै हमें गलत ना समझ रहे, हम कौनो गलत काम नाहीं करे हैं। का रे कुकुरिया भतार काटी, तै हमरे आँखी में यहाँ धूर झकबे रे। ए हमरे आँख बाय, हमरे आँख बिलगात बाय, हम नाहीं देखी त तै का करत बाटिउ। हे अम्मा हे, कबो आँखी देखा सच नाहीं हुअत है, वहू गलत होइ जात बाय। हे माई हे, ये नौकर ना हुआ घर का, ये तहार दामाद हुआ है, हम इनसे सही सही बियाह करे बाटेन। का रे, तै ऐसे नौकरवा से बियाह कइ लिहिस? और कब बियाह किहिस, हमसे बताइस नाहीं? हे अम्मा, हम वही दिना बियाहवा किहन है, जौने दिना हमरे सखी के बियाहवा रहा, इन्हें जइहा लइके आयन है। का रे, तै अतनी बड़ी बात हमसे छिपाए डारिस? आय, और बिना बताए हमसे बियाह कइ डारिउ तू? हे माई, वैसे ही तो हम बहुत मजबूर होइ गए रहे इनके सबके मुसीबत देख के। हे माई हे, जौन हमार सखी है ना, इनसे बियाह करके इनकार कर दीन ना, चीज गहना के जाती। ये बहुत गरीब है ना, कहिन हम गरीब के घरे बियाह ना करब। हम का बताई अम्मा, इनके बप्पा बहुत रोवत रहे, इनके माई बीमार होइ गए रही, सुई दवाई में कुल खर्च होइगा पैसा, यही से चीज गहना नाहीं लाए पाए। तो हम ई कुल देख नाहीं गए अम्मा, इनके सबके मजबूरी, तो हम बियाह कर लिहन। बताओ अम्मा, हम कौन गलत किहन? अरे नाहीं बिटिया, तू तो कौनो गलत नाहीं किहू। अतना नीक लड़का ना हम दिया बाती लइके हेरे तब्बो ना पाए तुहे ताई। हे बिटिया, तू हमार इकलौती औलाद है और तो हमरे आगे पीछे केउ है नाहीं, और धन दौलत हम का करबे? जौन हमरे है तौन तोहरे तो हुए। हमें ऐसा लड़का चाहत रहा कि जौन हमार घर से बहरे ले कुल संभाल लिया। यह लड़का वहाँ सब गुण बाटे बिटिया, तू हमरे मन का हमरे ताई दामाद हेर दिहु बाय। सासू अम्मा प्रणाम। खुश रहा हमार जमाई बाबू, जुग जुग जिए।